संपादक भैया, राम राम, राम जोहार, का हाल चाल है? हाँ? अरे, हम तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिसिर पुरवा से नहीं, हाँ, जगधर मिसिर। हाँ, और जौन है, हमरे बगल में बूढ़ो बैठी हैं, हाँ, गरैतिनियो बैठी हैं। हमरी तरफ से आप हुआँ जितने लोग गाँव जवार में रहत हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, जितने हिंदुस्तानी हैं, सबका जगधर मिसिर के तरफ से, और जौन है, सबका राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, दुआ पैलगी पहुँचे, पैलगी आशीर्वाद पहुँचे, जय हिंद पहुँचे, और का कहत हो, का तुम्हें सत श्री अकाल पहुँचे। और जौन है, हमरे बूढ़ा बैठी हैं, हाँ, वो माँ खुद केरे हैं, खुद केरे हैं। हमरे घरैतिन के तरफ से संपादक भैया, आप हुआँ घरैतिन के साथे जितनी औरतें गाँव जवार की हैं, सबका जौन है, सम्मान के साथ भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? अरे, अब तो नवा साल जौन लाग गवा ना, हाँ, नवा साल लाग गवा। और जौन है, हम सबसे पहले जौन है, आपका और जितने अपने जौन है, हमरे चाहे वाले लोग हैं ना, सबका, उनके साथे साथे जितने लोग जाने अनजाने हैं, सबका जौन है, हम अपने तरफ से, अपने चैनल की तरफ से आप सबका जौन है, नव वर्ष के शुभकामनाएं दे रहे हैं। भगवान भोलेनाथ आप सबका जौन है, खुश रखें, मस्त रखें, स्वस्थ रखें, आपका नई ऊर्जा पैदा करें। आप जो है सतपथ पर चलने के लिए आपके अंदर जो है नई ऊर्जा मिले। और इसी के साथ भैया, हम आप सबका जौन है, सबका फिर से जौन है, हाँ, नए साल के बधाई दे रहे हैं। हालांकि यू हमार नवा साल ना है भैया, हाँ, यू हमार नवा साल ना है, लेकिन अब तो आपन पूरा देश है भैया, अंग्रेज होइ गवा है, चाहे पहिरे के हुए, चाहे वाड़े के हुए, चाहे खाए के हुए, चाहे पिए के हुए, चाहे जहाँ अंग्रेजियत होइ गए है। हम अपने आप को भूल गए हैं, अपने बाप को भूल गए हैं, अपनी औकात को भूल गए हैं, अपनी संस्कृत को भूल गए हैं, अपने सनातन को भूल गए हैं। आय, हम सबका तो भूल गए हैं। हम अपने बप्पो को मारी थे, अपने अम्मो को मारी थे, साधु संतों को मारी थे, गायु को मारी थे। अरे भैया, हम कौन नीक काम कर रहे हैं भैया? कब्बो को स्वाचा है भैया? लेकिन ये नए साल पहिया भैया स्वाचे के परी। ये शायद कोई भैया इतने बाबा नहीं है भैया। अरे वो सब काल पंचायती में गए रहे, महापंचायती में गए रहे, उनके वहाँ सब लोग लगाए रहे भैया। वो बड़कई वाली जौन होत टीवी ना भैया, वही मा कनेक्शन जोड़े रहे मोबाइल से। अरे वो प्रेमानंद महाराज हैं कोई, हाँ, महाराज जी हैं, बतावत रहे सब लोग। हाँ, हमहूँ फिर गए भैया, मगन होइ गए, हम मगन होइ गए भैया। वही प्रेमानंद महाराज का सुन के लागत रहा जैसे भैया साक्षात जौन है, हाँ, ईश्वर बोल रहा है, हाँ, राधा मैया बोल रही हैं, सीता मैया बोल रही हैं। हाँ भैया, अरे प्रेमानंद महाराज के भैया हर विषय पर, हर चीज पर भैया तो बहुत, हाँ भैया, उनके प्रवचन शायद भैया जौन है अमृत वाणी है भैया, भगवान के वाणी है। हम तो सुना भैया, अरे हम तो आप सबके बिच्चा में रहत रहेन भैया, बहुत जने जो संतन महात्मन का सुना है, आए बहुत जने जौन कथावाचक भैया है शायद भैया, हाँ बड़ी भीड़ लागत है, लेकिन प्रेमानंद महाराज के भैया जौन है, हाँ उनके भैया क्या बात है भैया जौन, हाँ अरे वे कहिन कहिन नए साल पहिया सब लोग जौन है, यो जौन हैप्पी न्यू ईयर मनाओ तो दारू पी के ही का ना मनाओ, अच्छे काम करो। हाँ, नवा, जौन यो साल बीत रहा है, ये तो खराब में तुम्हार चले गवा है। अगले साल में तुम्हार का नरके में जावा चाहत हो? अरे कुछ न हुए, नवा साल तुम लोग मनाओ, भगवान के जौन कीर्तन करो, भगवान के भजन करो, गुरु जी के नाम के याद करो। आए हंस बोल के सब लोग जौन है खाए पी के मनाओ। आ यू का है कि जौन राक्षसी काम कर रहे हो, अपने हाँ कहें, अपने के कहाँ लिए जा रहे हो? अरे बहुत भैया प्रवचन जे तो हाँ, लेकिन को सुनैया है भैया, को सुनैया है? जे देखो ते अपने हाँ, अपने नशे में चूर है, कोहो को लड़िका के नशा, कोहो को धन के नशा, कोहो के मेहरुआ के नशा, कोहो के हाँ काहे के नशा, कोहो काहे के नशा। हर हाँ आदमी नशे में है, और जब आदमी नशे में होत है तो हम कहे नहीं है ना, अपने आप को भूल जात है, अपने बाप को भूल जात है, अपनी औकात को भूल जात भैया। नशा चाहे जौन हुए, नशा आदमी का भैया, रावण से बड़ा कोई पंडित विद्वान नहीं रहा भैया, लेकिन नशा के चक्कर में बताओ भैया, वो राक्षस बन गया। और का है भैया, एक अच्छा भला मनई बोलत बतलात है, और वह अच्छा भला मनई अगर कहूँ एक शीशी लगा लिया है तो डाक के, डाक के, अरे भैया, वह राक्षस बन जात है भैया। तो आदमी का, हाँ, प्रेमानंद महाराज के रस बाणी इसमें है भैया। लोग बतावत रहे भैया कि उनके दोनों वो किडनी नहीं है। हाँ, अब बताओ तो 15-20 साल होइ गवा भैया, हाँ, 15-20 साल पहले उनका जौन डॉक्टर लोग बताइन रहे कि तुम 6 महीना से आगे न जिंदा रहियो, हाँ, तुम्हारा दोनों किडनी फेल होइ गई है भैया। लेकिन वो भैया संत ऐसे, हाँ, इसाए छाए हैं भैया, इसाए छाए हैं, चाहे यहाँ खपटहवा देखो, चाहे जहाँ देखो, महाराज जी के प्रवचन चल रहा है और भैया सुनतो है मनई, चाहे लड़का होए, चाहे मेहरुआ होए, हाँ, सब एक्के इतना नहीं है भैया, सब एक्के इतना नहीं है, सब एक्के इतना तो भगवान राम के राज्यों में नहीं रहे भैया। हाँ, दुई मेर के लोग रहे भैया, श्री कृष्ण भगवान रहे, उन्हों के राज में भैया दुई तरह के लोग रहे, राक्षस रहे बढ़िया, तो दुई तना के लोग हमेशा रहे हैं। ई लिए जब तक दुई तना के लोग रहिहैं ना, सत्य ना रही तो असत्य के महत्व ना रही, असत्य ना रही तो सत्य के महत्व ना रही, धन ना रही तो जौन है दरिद्रता के कोनो महत्व ना रही, और दरिद्रता ना रही तो जौन धन के कोनो महत्व ना रही, मर्द रही मेहरुआ ना रही तो कोई महत्व नहीं है, मेहरुआ रही मर्द ना रही कोई महत्व नहीं है। तो दुई को जोड़ा है भैया। हाँ संपादक भैया, नया साल पर अब की बार जिउ बिल्कुल जौन है खुश होइ गवा। महाप्रेमानंद महाराज का जौन है सुन के जौन है बिल्कुल नवा साल अब की बार जिंदगी में पहली बार ऐसा लाग कि हाँ नए साल पर जौन चाहिए वह मिला भैया। हाँ, आदमी भूला भूला घूम रहा है भैया, आदमी भूल रहा है। यह बोलता है, यह ब्रह्म है, यह पारब्रह्म है भैया। यह बोलता जब बंद होइ जात है भैया, तो यह अच्छाई भली जौन शरीर है भैया, जिका लोग चूमत चाटत हैं, जिका लोग, हाँ, वह माटी बन जात है भैया। सारी कीमत ई बोली में है, यह ब्रह्म है, यह सब कुछ है भैया। जैसे यह बोलती बंद हो जात है भैया, तैसे आदमी माटी हो जात है भैया। लेकिन आदमी भूला है भैया, भूला है आदमी, और भूल गवा आदमी तो भैया बड़ा गड़बड़ होई। हम पंचे जितना कुछ प्रकृति के साथ छेड़छाड़ कीना है, अबहीं प्रकृति जौन है, भगवान जौन है, ईश्वर जौन है, वत्ता नहीं कीस है। लेकिन भैया जौन कुछ हो रहा है, जौन कुछ लोग बताए रहे हैं भैया, हाँ, अरे आगे जौन आवे वाले साल हैं भैया, ई बड़े निर्णायक दौर के हैं भैया। नए युग के 21वीं सदी के जौन है भैया, पूरी तरह से जौन है, हाँ, वो हो जा रहा है। हाँ, इहमा प्रकृति जौन है, बड़ा अपने अनुसार सुधार करे जा रहे, सब लोग बता रहे हैं भैया। हाँ, सब लोग बतावत रहे, सब लोग, हाँ, हुआँ का नाम कहीं रहा, गायत्री वाले जौन है भैया, डॉक्टर साहब, उनके हियाँ, उन्हों बतावत कहत रहे, 26 तक का ना मालूम देखो कितना बदलाव हो जाई, विश्व स्तर पर हो जाई और भारत फिर से जौन है अखंड भारत बन जाई। हाँ, जब भैया सब लोग कहत हैं, अरे वो तो सब हुआँ योगी बाबा कहत रहे कि हुआँ संभल में हियाँ, हाँ, कलंकी का बाबा का अवतार हुए के ना भैया। हाँ, लोग बतावत हैं कि जौन है कलयुग में हियाँ कल्कि नाम से जौन अवतार होई, वो संभल प्रदेश में, कहाँ संभल देश में वैसी होई भैया। हाँ, अरे भैया, नए साल में हियाँ अब की बार जौन है, और बताओ का हाल चाल है तुम्हरे हियाँ, का हाल चाल है? हमरे हियाँ तो सारे सब लौंडे जौन है, हुआँ चौराहा पे बड़ी उधम किए रहे, रात में 12-1 बजे तक का, हाँ, दारू पी के खूब नाचिन। हाँ, अब की बार एक हियाँ नाचे वाली जौन है, वहू बलाइन रहा है भैया। अरे खूब जम के भैया, खूब मस्त, हाँ बाबा। हाँ, फोन किहिन कई बार, कहिन दादा चले आओ, देख लियो है, मजा ले लियो है जिंदगी के। हम कहा भैया अब तुमहिन लोग लियो, हम कहा जौन लेके रहा मजा ले चुके हैं भैया, अब तुमहिन लोग ले लियो मजा। हाँ, लेकिन सब बड़ी मस्ती मनाए रहे हैं नए साल से, जौन है नवा साल, हाँ, बड़े वैसे लोग मनाइन हैं भैया, धूम धड़ाके से मनाइन हैं। हाँ, पार्टी भई है, सब पार्टी चली है भैया। हाँ, लोग मनाए, लेकिन भैया यो नवा साल अउते भए भैया, हाँ, अब जान बचाओ भारू होइ गा भैया। जान बचाओ भारू होइ गवा भैया, जौन दिन मा थोड़ी बहुत धूप, हाँ, जौन है, हाँ, धूप का नाम, धूप खुल जात रही ना भैया, सूरज भगवान खुल जात रहे, इतनी गर्मी पैदा हो जात रही भैया, लेकिन वह बंद है भैया। आज हम तो 2 दिन से घर से निकल पाई नहीं बहन। हाँ, बूढ़ा कहे लागी कि जौन है बुढ़ापे के दिया है, कहूँ जौन ठंड फंड लाग जाई तो फिर जान पड़ी और फिर चिल्लइयो। हम कहा नहीं, हमका जा दियो, नहीं हम हित्ती व्यवहारी हमार सब कहा करिए, कहीं नैसा है, जान रही तो हित्ती व्यवहारी रही है। हम कहा चलो भाई तुम समझाओ तो ना जा भाई, बड़ी ठंड होत भैया। आज जौन है 2-3 दिन से सूरज भगवान के दर्शन हुआ, रत्ती रत्ती चाहे हो जाए तो हो जाए, नहीं दर्शन नहीं होत। जान बचाओ भारू है भैया, गरीब आदमी के जान बचाओ भारू है। और अब आप तो जानते हो भैया, गांव देहात में हियाँ आग जौन है, आग एक ऐसी चीज है जौन की आदमी की जान बचावत है। लेकिन अब आग वाले जमाना चले गए भैया, बाबा दादा के लगाई भई बगिया लोग बेच डारिन है, लकड़ी जंगल कहूँ हइये नहीं है भैया। अब तो लकड़ी तो कहाँ से जलावा जाए भैया, हाँ, कहाँ जलावा जाए भाई? या तो का नाम है वो हीटर फीटर जलावा जाए भैया। हाँ, लेकिन बिजली बड़ी महंग है भैया, हीटरो फीटर जलावे में बड़ी डर लागत है भैया। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है? और सब ठीक ठाक? अब की बार हुआँ कुंभ के मेला है, जइहो न जइहो? हैं? लोग बतावत है भैया, 150 साल बाद, हाँ, ऐसा अवसर आवा है, अब की कुंभ मेला बड़ा महत्वपूर्ण है भैया, बतावत है। हाँ, अरे बतावत हुआँ बिल्कुल सब कुंभ नगर बन गवा भैया, हुआँ हजारन टेंटन भैया, हाँ, हजारन हजारन हुआँ भैया, भैया बताओ, बड़ी व्यवस्था है। योगी बाबा बड़ी व्यवस्था किहे हैं, मोदी बाबा आए रहे, उन्हों जानो कहि गए हैं, अब की बड़ी व्यवस्था है। लोग बतावत रहे कि बड़ी चाक चौबंद व्यवस्था है, सब जौन है, हाँ, जतने संत महात्मा हैं विभिन्न, हाँ, जौन अखाड़ा वाले, मेर मेर के अखाड़ा वाले, मेर मेर के शकल वाले, वेशभूषा वाले बाबा भैया, को हाथी से जा रहा है, को घोड़ा जा रहा है, को का, सबके टेंट लाग गए भैया। हाँ, कुंभ है भैया, कुंभ के बड़ा महत्व कहा गवा है भैया, बड़ा महत्व कहा गवा। संपादक भैया, तुम तो पढ़े लिखे आदमी हो भैया, सब पढ़े लिखे हो भैया। हाँ, कुंभ के बड़ा महत्व है भैया, बहुत बड़ा महत्व है। यही लिए सरकारों की तरफ से बड़ा महत्व दीन जा रहा है भैया। हाँ, हुआँ काल पंचायती में गए रहे, हुआँ सब लोग बतावत रहे कि जोगी बाबा जौन है प्रयागराज कुंभ मेला जाए वाले के लिए रोडवेज जौन है फ्री में बसें चला रही है लखनऊ से नहीं, सब फ्री में लोगन को लेकर जा रही है। अरे हम कहा, "वाह रे बाबा जवान।" हाँ, खैर बाबा भैया, बाबा तो बाबा है ही है, महंत तो है ही है भैया। हाँ, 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 भक्त हैं भैया। हाँ, गोरक्षनाथ पीठ के भैया महंत हैं भैया। हाँ, हाँ, बाबा समझत हैं। हाँ, अरे भैया, कुंभ के बतावत रहे लोग, बड़ी चौचक व्यवस्था है, बड़ी बढ़िया व्यवस्था है। हाँ, जौन पुलिस वुलिस वाले हुआँ लाग हैं बतावत, वो बिल्कुल सब भक्ते टाइप पे लाग हैं हुआँ लोगन का बड़ी, हाँ, बहुत ढंग से बतावत लोगन का वो हो रहा है। अब तो यही 2-3 दिन के बाद 13 तारीख से कब से लाग जाई ना, कुंभ मेला शुरू हो जाई। और यू जौन 21 तारीख या 25 तारीख का सब लोग बतावत रहे। हाँ, बतावत हुआँ तक का चली, जो कुंभ के बड़ा मुख्य स्नान है भैया। हाँ, बड़ा मुख्य स्नान है और एमा करोड़न आदमी आवे के भैया वो है। और सरकार की तरफ से करोड़न आदमी के आवे के जौन है पूरा पूरी व्यवस्था कीन गए भैया, उनके हर चीज के रहाए खाए सोच जाए, हर चीज के व्यवस्था है भैया। लोग बतावत रहे, अब की बार बहुत बढ़िया व्यवस्था है भैया। हाँ, हमसे लोग कहत रहे कि चलियो न चलियो, हम कहा भैया हम तो कब्बो गब्बो नहीं भाई, जाड़े में परत है, हम बड़े जड़हान, हमरे जाड़े में बहुत घर, हाँ, बहुत जाड़ लागत भैया, बहुत जाड़ लागत। अब तो बुढ़ापा आ गवा, औरे जाड़ लागत है। सब लोग कहत रहे कि ना हुए चले चलो, हम कहा भैया कोनो अंत बंद गाड़ी हुआँ तक का जात हुए तो चले चली। सब लोग कहें नहीं, जात तो हैं गाड़ी, लेकिन हुआँ तक का नहीं जात हैं, तुम्हें 10-5 किलोमीटर पैदल चले के पड़। हम कहा भैया बुढ़ापा में हमें हिम्मत नहीं है, देखा जाई। खैर सब लोग चलो देखो बतायो, देखा जाई, हिम्मत पड़ जाई ते चलबे। हाँ, सब लोग कहत रहे अब की बार भैया कुंभ मेला जरूर जाए वाला है। अरे अब की बार हियाँ नए साल भैया अयोध्या मइहाँ, अरे मनई प मनई, मनई प मनई, मनई प मनई, देश देश के मनई, देश देश के मनई भैया। आज जितने पिछले वाले रिकॉर्ड रहे भैया ना, अरे इतना मनई तो जब उद्घाटन भवा रहे तब नहीं आए रहे भैया। हाँ, अब की बार नया साल पर बिल्कुल अयोध्या अयोध्या होइ गए भैया, अयोध्या अयोध्या होइ गए, सारे पिछले रिकॉर्ड टूट गए भैया। हाँ, सारे पिछले रिकॉर्ड टूट गए। जौन विपक्षी दल वाले लोग कहत रहे ना कि 22 जनवरी तक का जौन है, यो मुद्दे खत्म हो जाए, यो होए, वो होए, को हियाँ आई ना। अरे भैया, अब की बार बहुत मनई आवा भैया। लोग बतावत रहे भैया, बहुत मनई आवा है, बहुत मनई भगवान के यहाँ आवा है नए साल पर। हाँ, हाँ, वो बिल्कुल रिकॉर्ड टूट गवा है, बिल्कुल रिकॉर्ड टूट गवा है भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है? और तुम्हरे, ए भैया, हमरे यहाँ वो नहीं ठाकुर, अरे ठाकुर वो का नाम, खब्बू सिंह नाम का, का नाम उनका है वो? अरे उनके लड़कवा, अरे वो तो भैया कहो, हाँ, हुआँ लखनऊ भर्ती है, लखनऊ में हुआँ ट्रामा सेंटर में है, कहाँ है बताओ, तो कहा देखो जान बच जाए तो मुश्किल। अरे भैया काल पंचायती में गए रहे, हुआँ मजबूर बच्चा सिंह मिले, अमित सिंह मिले, फलाने, और अरे बहुत लोग बतावल ला, कहिन का तुम मिश्र नहीं जाने पाए, हम कहा भैया हम नहीं जाने पावा। अरे उनके लड़कवा के जौन रहा ना, का नाम रहा के मंटू सिंह, फंटू सिंह, का नाम, पप्पू सिंह, पवन सिंह को नाम रहा है। हाँ, अरे वही के मेहरुआ मर्द के झगड़ा भवा घर में, कहा सुनी भाई। उसके बाद मेहरवा जौन है गुस्सा के चली गए अपने मइके, बतावत है, सब लोग वहीं बतावत हैं पंचायती में। अब वही के बाद जौन है उनका जौन ससुरारी से बुलावा आवा कि आओ तुम्हारे यहाँ सुलह समझौता करवा दी जाए मेहरुआ मर्द के बिच्चा में। हाँ, उनके जौन सास वास रहे सब लोग, हाँ, सब लोग बतावत हुआँ बलाइन, और बतावत हुआँ बलाइन, हुएँ पे फिर कुछ और कहा सुनी होइ गए, फिर बतावत मारपीट होइ गए। और वो लौंडवा जौन है, वो तो आरोप लगा रहा है कि हमका जौन है पेट्रोल डार के फूंक दीन हुए भैया। हाँ, कौनो इतना हमार, हाँ, कहिन हम जान बचाए के अस्पताल भर्ती भइन है। अब टफ ट्रामा सेंटर में हियाँ है भैया, उ तो बतावत है भैया कि हमरे साले जौन है वही हमें ऊपर छोड़ दीन है, उमा हमार मेहरुओ शामिल रही, हमार सासो शामिल रही है, जो उमा तो पूरे घर के नाव लियात भैया। लेकिन देखो भैया, जान बच जाए। अरे वही का मेहरुआ जौन ससुराल वालन के बात मान के जौन है ससुराल जाओ हुआँ, हाँ, ससुराल जाओ, बड़ा महंगा पड़ गया भैया, बहुत महंगा पड़ गया। वो कहा था कि हम जौन है निर्दोष हन, हम गए रहे हुआँ पर, हमका लोग मारे पीटे लाग, हम मेहरुआ के जौन है सारा, हाँ, जौन चिट्ठा खोले लागिन तो कहें तो तैसे हमरे ऊपर पेट्रोल डाल दिए, भगवान जाने का है। हाँ, हाँ, ओवैसी वाले लोग जौन है मुकदमा उकदमा बताओ कायम हो गवा है, और दो तीन लोग जौन बंदो हो गए, मैं बताओ लोग भैया। लेकिन देखो उन्हों जान बच जाए तो जान बच जाए भैया। हाँ, बड़ा जमाना खराब आ गवा भैया, मेहरुआ से लड़ाई झगड़ा नहीं करे वाली है। मेहरुआ जब तक मेहरुआ रही तब तक मेहरुआ रही भैया, ओके बाद जौन है फिर देवी हो जाई, और देवी हो जाई तो फिर चंडी हो जाई भैया, चंडी हो जाई तो भैया लक्ष्मी हो जाई, हाँ, लक्ष्मी के बाद कुलच्छनी होई गई, तुम्हारो नाश कर दी भैया, हाँ, नाश कर दी भैया। हाँ, हाँ, लेकिन का करे, हमका तुमका साथ जमाना खराब है, सही कर कुछ बोलई वाला नहीं है। हुआँ बतावत है, वो संभल भैया, वो नहीं भरा है, का यार? हाँ, अरे संभल भैया, तो संभल में सब कहाँ कहाँ निकल रहा है वो? अरे हुआँ तो बिल्कुल, हाँ, अरे भाई हुआँ बताओ लोग, बिल्कुल वो मचा है भैया। वो बताओ तुम जौन कप्तान के ऊपर गोली मारी है हो, कप्तान का उनके जो पीआरओ वहाँ वो का हुआ, उनका जो घायल नहीं हो गया है? हाँ, जो कट्टा, हाँ, कट्टा से मारिन रहा है, पिस्तौल से मारिन रहा है, कप्तान घायल हो गया रहा है, वहाँ उनका पीआरओ घायल हो गया रहा है, उसका पुलिस वाले वहाँ पकड़ लीन भैया। हाँ, वो बहुत भाग फिर किन, हाँ, इल्ली दिल्ली कहाँ, कहाँ, कहाँ भाग, लेकिन पुलिस तो भैया, पुलिस, अरे पुलिस अपनी औकात में आ जाए भैया तो, हाँ, खोद के निकाल लावे, सात समंदर से नीचे निकाल लावे। पुलिस का कमाल तो है ये है, लेकिन पुलिस का करे, पुलिस तो एक मामला सुलझा नहीं पावत है, दूसर मामला आ जात है, दूसर, हाँ, देख नहीं पावत है, चौथा आ जात है। हाँ, हाँ, लेकिन का करे हमका तुमका भैया, हाँ, लेकिन वो आ गए, पकड़ गए हैं भैया। लोग बतावत हैं कप्तान साहब जौन फायर किए रहे, वो, हाँ, उन्हों पकड़ गए हैं। अरे, योगी बाबा का राज है, योगी बाबा का राज है भैया, ये सात रसातल से निकाल रही हैं बाबा। हाँ, बाबा की पुलिस। हाँ भैया, जब राजा बढ़िया होत है तो फिर जौन उनके वो होत है, वो तो अपने आप भैया। हाँ, हाँ, लेकिन का करे हमका तुमका। और बताओ, खेती पाती का हाल चाल है? शायद जवान, हाँ, अब कोहरा गिरब शुरू हुआ है भाई, अब कोहरा गिरब शुरू हुआ है, लेकिन अब जौन है बड़ी डर लागत है, गेहूँ मामा वाली दवाई अभी परी नहीं है, और जौन है सूर्य बाबा जौन दर्शन दियात नहीं है, हाँ, दवाई नहीं पड़ पाई है, दवाई, हाँ, पड़ जाए, उसके बाद फिर खाद वाद डाली जाए। हाँ, हर आदमी जौन यही के नाम है भैया, सबको सींचा है, को हाँ खाद डारी से, को नहीं डारी से, हाँ, दवाई लोग मार डर के मैं नहीं डाल रहे हैं। खेती पाती है, हाँ, फिर बड़ी भली बात जाड़ होत भैया, और रत्ती चूक जा, जैसे ही काका लोग कूद पड़े भैया, नहीं झटका देखे, न मटका देखे, न कांटा देखे, कुछ नहीं देखत है। हाँ, लील गहवा तो कूदिन जात है, जौन ये सब हैं, हाँ, इनके बातें छोड़ दियो भैया, ये तो गली गली घूमत हैं भैया, किसान के जियब हराम किए हैं, जियब हराम किए हैं। कहो खेत रात में हियाँ खेत रखाई, कहो रात में घर में रखाई, हमें कुछ समझे में नहीं आए। घर में चूक जाओ, सारे चोर चहटा आ जाए, हुआँ खेत में चूक जाओ तो नाश हो जाए भैया। हाँ, लेकिन सब भगवाने मालिक हैं, लोग कहत किसाने के भगवाने मालिक होत भैया। और बताओ, सब ठीक ठाक होबे करी। हमका जान पत के आगे बात कही न बढ़ाई, नहीं तो अब्बे बात बढ़ते रही भैया। हाँ, आप जानते हो गाँव राँव के बातें कब्बो कम नहीं हुआ, समस्या कब्बो कम नहीं हुआ गाँव राँव में नहीं। हाँ, रोते भए पैदा हुआ तो रोते भए मर जात है भैया, कब्बो कब्बो खुद से नहीं हो पावत, 24 घंटा कुछ, हाँ, टेंशन में रहत भैया। कहाँ के लइका के टेंशन, कहाँ मेहरुआ के टेंशन, कहाँ काहे के टेंशन, काहे के टेंशन भैया। हाँ, हाँ, और सब ठीक ठाक होबे करी। जो लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर लियो है, आप सबका स्वागत हम कर रहे हैं, वंदन अभिनंदन कर रहे हैं अपने परिवार में हम। हाँ, हमारे बड़ी खुशी हो रही है। और जौन हजारों लोग शामिल भयो है, आप सबके हम स्वागत कर रहे हैं। जौन लोग अभी चैनल के हमें सब्सक्राइब नहीं किए हो, आप सब लोग चैनल के सब्सक्राइब कर दियो, हमारे परिवार में शामिल हो जाओ, हमारी पाती के जरूर देखो। और देखो भाई, जब पाती हमारा देखो तो शुरू से अंत तक का देखो, तब तो मजा आई, वरना मजा ना आई। कहाँ हम कौन चुटकुला बोल गए नहीं, कहीं का तो आप कहाँ, हाँ, कैसे हो पाई भाई बिच्चे? हाँ, और सब ठीक होबे करी भैया ना। और इमा जितने नाम गाँव पात्र होत, आप हमेशा बताए थे, इनसे कोई मतलब नहीं होत, ये सब काल्पनिक होत हैं, सिर्फ मूल बात सही होत भैया। हाँ, और यही साथे हम अपने गैतिन के साथे आप सबसे विदा ले रहे हैं। आज बड़ा जाड़ रहा, हिम्मत नहीं पड़त रही, लेकिन तो हाँ, हम कहा भैया होत का कहिए कि हाँ, मिसेज जौन है, हम अगले जौन है फिर इतवार का हम आपको मुलाकात हुई, भगवान चाहिए तो, हाँ, तब तक के लिए हम आप जौन है एक बार फिर से आप सबका जौन है बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय गुरुदेव, जय माँ, जय प्रभु, जय।